ले हा साले, का खियाउब सबका हम। बहुत काम लै चुका है। एक पैसे के सारे काम नहीं करे के है इनका। कंजर काजनी के यहाँ के। अबे यहाँ का करे बैठा है? का करे बैठा है यहाँ? निकल ले, निकल ले यहाँ थोड़ा। ना जाब। उठ जा तू मने कि ना, हमरे आँखी के सामने से हट जा। तू करकट रहा, उठ जा ना तो मैं फिर खा लेबा तू, का बरे के। हाँ, साले नहीं तो, साले, साले, मोर साले, भाई ये साले निकल। ये साले आया ना तू संझा तक अब। अरे माई हो, लगबो हो, एका सारे कहे रहे हे, तहीं एका ऊपर कइ के बांध देहा। दीपकवो सारे के मन ना लागत कामे में। एका कहे रहे कि चला, रख के बोवइ के है, लेकिन एका का बनाए उल्हा तक को। ओ गवइया के तो घूमे, उनके कामे मन ना लागत सरऊ के। अब एमा कहे रहे बकला माइया बोवइ के है, एका भर देहे यार सरऊ के नाती के, पहले तो एका तालाब बनाई देहे। ऐसने खेती होत है, बेवकूफ का जानी कहाँ के। दुनिया भर के दूब इहन जामिन है, कहे के एका गोड़ के जितना दूब है बिन लेहा, लेकिन उनके संगी सहलरी उनके लिया के चला रही हैं। का बात है? तुम रास्ता मल रही है, गुंडई को बात है। मौजा, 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 भाई तोहरे उहे है, का करिहे? गुंडई न करिहे तो का करिहे? का बाची? से तो कम है, आइस ना? अरे, अरे, तू ढकेल, ढकेल देती है हमका। इस चाट तू हमका? हाँ? तो का बाची मैं आइस हम ना? हमार हड्डी उड्डी तोड़ दल बुता तो? हाँ? तोड़ दल बुता? हड्डी उड्डी तो? तो का करो? देखी भाई, कल हमारे अकेले खेते में का करता, हाँ? अब वो चार बार सुनबो करियो नहू, बिगड़ गई है। कहीं घूमे को तो बाहर लो एकदम। हाँ, खेतवे में हाँ, अकेले फरुआ चलावत हाँ। भयंकर गुस्सा ना, उनका लगे पानी पिया दी, ताकि उनका दिमाग हो जाए ठंडा एकदम। तो तबे गुस्सा आई हैं, पीटे लगी हैं। यहाँ एक बोतल पानी पिए, तहाँ खुदे ठंडा ही जइहें, तो काम का बिगड़ी है भाई। पियाई देता ही। टोटिन का पानी पियाउब इनका, ताकि दिमाग ठंडा रहे। ठंडी हवा यहाँ साला वैसे ठंडा होए था मैं, टंकी में ठंडा होबे करे, वो चलते पियाई देते इनका। महक पिया से हम। एकम भयकरस कहे मूड़ हमारे लागत बार बार, समझ में ना आवत इनके ऊपर, गुस्सा लागत इनके लग। तो कम कहे जब एका ऊपर कह दियो, मूड़ में लागत ना हमारे बार बार ही। भले हियाँ आवा। का भा? तू कहाँ गए रहा? कहाँ गए रहे है? मैच खेले गए रहे, वो कहाँ? तोका कहे रहे है कि एका बोवे के है ना? बकलम ओमा भे दी नहीं, ओमा जब इतना बड़ा बड़ा आँखवा निकल रहे तब बोब्या? एका तो ना कहा बकलम भे यही। तोका समझ में ना आवत, खेत भरा तो बोवे भी ना ले, बा। अच्छा, पनिया पी ले पहले, ले। पनिया पी ले, पनिया पी ले। ले। इतना बड़ा हो गया गधा है, तोका रच्चो शर्म लिहा जावत नहीं। बकलम ना पता हमका भे यही को तो उकर दे, खुदे को दे वही पहले, नहीं? बकरा ना कहत है, बकलम कहत है, मैं देव दुला सही हो जाबा तू। फिर गुस्सा थे बार बार तू। बार बार, बार बार गुस्सा थे। मार दिमाग खराब कर देत है एकदम से। एका गोड़ा, जाते हम बिहारगंज से ओमा मूंगफली बोवे के है, जाए ओकर हम बिया ले आई। अबे, अबे ना गोड़ब। ना गोड़बे त अबहीं तू पनही पाइ जाबे, बराबर गोड़बे। दो तीन ओवर के मैच बची रही मैच। गोबर हुई जाए काढ़ ले हूँ, अघाई जाबे खूब। गोबर ना, ओवर कहत है मैच। होय ओवर गोबर, उ हमरे कौनो काम का, हमरे करे से काम है कि हमका ओवर गोबर से काम है? तो तू खाबे मन का चीज, हम बाजारे खा लेबे। बाजार खाया, खाया, आज जवानी देवी में का? तो साज जाता हाँ। कितना गोड़ दे है, आ खुद है। कितना गोड़ दे है खुद है। गोड़ है का हम आवत है। हमारे आओ तो गोड़ कंप्लीट कर रहे हैं। नहीं, एक बात तो है, हजामत हो जाए के जान ले है। चला, हम गोड़ लेबे, अकेल जा। जा। सुबह काल्हे हम बताए, हम कहे, "भैया, भैया, भैया, एका गोड़े का है, एका गोड़े का है, एमा बोइ दे का है।" तो इनका समझ में ना आवत। तनी गोड़े के बा, हमें पता ना कहाँ उकर जाता है एकदम। ओ का घसियो बीने जाओ, हमार गोड़ा चला जाता है। या हमसे गोड़े कह रहा बस तू। तू एका घास बीने जा बस। जा, अच्छा, अच्छा, जा। दिमाग खराब करत है। जा, हम गोड़ लेब, जा। चुतिया है एकदम से। बही पार आदमी। अपनो कुछ ना कह पइहैं, दूसरे को बताइए बकर बकर। जो भी आइ दे यहाँ। ओका कायदे से गोड़ा ना है, तो एक बात तोके थपरिया। हाँ, गोड़ ले भाई। मारे सार खरमजो वाला, इनको कही के सारे अब बांध ले, बांध ले। एका लइया के, एका टाइट के, एका ऊपर के, एका बांधा। होए बांधे रहे, बांध ले। खोपड़ी फोरत गया है। एका लगाए हैं, निपोरा मदारा। लगाए खुदे रहे बरबरात, जौन हम कहा तू। बरबरात ना है, हम आवत है बिया लगे हैं, पनहु खाबे का जान ले तू। जा, जा, लग जा, जा। का बाछी, हियाँ का बैठी है? जा तू यार, जा, हम ऐसा ही रास्ता में बैठी बाटू। का नहीं, कहाँ बा? कहो दीपक, दीपक, चली देखी खेतवा महा का। और बाछी तू का लखती है? जाई देखी। ओ रे मरे रे। यो सार दीपकवा बांध दे बाहिन। यही बोला, कहो दीपक, का करता हो, ई का करता है तू? और दीपक, चावा बैठ के बतलावा जाए। तोका देखात ना साले, गोड़ रही खेत। आवा बैठ के बतलावा जाए, आवा। हमारे भाई करा कहीं कहाँ आज गोड़े न रहे, काटबो करत होगा। उहे लगता ही काम। आवा यार दीपक यार, तू कहा, चलिए। कहा भाई हमका? नहीं तो यार, हम तो कुछ ना कहें। का कहत रहा भाई? तो तुम्हारा सच्चा दोस्त है, हम ऐसे भुसभुसा। तू साले भुसभुसात रहा, कुछ भी कह सकत है। आवा यार दीपक, चली यार, मैचो तो खत्म होए वाला भैया, सुन, चली। अरे भाई, कर हमरे भैया लावे कहाँ यार, समझते ना तू। अरे यार दीपक, बतलाता हम जाई फिर। रुक जा, तनिक बचा, हलबुला जिन बतलाबा यार। नहीं तो रहे दे, हम जाते कि तो बतलाए के बतला नहीं जाई। अच्छा बात, रुका फिर, रुका। चाहता है हालत ये आवाज, का करिए अब यार हम। बैठा। का बतिया? और बतावा। बताओ जल्दी। जो तो मैचवा खेलत रहे, देखत रहे का? अरे भाई, करवा माया है सार, बोला बोला के परेशान कर दिया खेते में। कै ओवर बचा रहा है? चार बचा रहा है यार। का भाई, करक डरात है यार, वो तो चला गए। भाव राम यार, मारे उरे लागत है यार। सही में? और का? यार, वैसे दिखाई में लागत है। लागत ना है, पूरा खेतवा अकेल गोड़े भाई। ये साला। दू ठी बच्चा बाटे, हमारे को गोड़े के बाव का। वहीं बाटे ना, एक काम कराओ जाए, मैं जो देखी। अब जब आज गुस्सा जाए भाई। हाँ यार, ये सही कहा था। लेकिन यार, हम तो लखत रहे कुछ की। यार, कैसे करिए भाई, बताई, अकेल मेहनत करे बाबू। हाँ। हेलो, गुस्सा काम करा, छोड़ा, वहीं है, आधा एक घंटा बाद आओ, हम तो चली। चली? दीपक यार, पनिया सफा है, पी ली। और कबे ते नून चाट के रास्ते में पानी पियास हो ये यार। यार, बहुत जोर पियास लाग बा, जानता, ठंडी के मौसम है, पानी बहुत तगड़ा पियास लाग। जा पिया, फिर पानी पी ले। जुकाम तो ना होए? ना, पी ले पहले, पी ले। चला ठीक है, तू कहा था। का बे? अरे, का मिलाए है मधु? पागल है, टंकी के पानी है साले। तबाय तबाय है एकदम, जैसे नूनखार, का मिलाए है मधु? छोटको बेटा ना हमार जानता है, हमार गइये पेशाब करते हुए जाए धी से मन। अरे का जानता है तू? अब बात करे कोई बात कर ले, चली फिर हम। ई बताओ तो ऐसे पानी हमका पिया देवे? चल अब पी ले, हो गया। का दोस्त है यार? ओका छोड़ा, तो दोस्त हो जब हमका कड़वावे लग सकत है। यार, ऐसी बात हम कबो सोच ना सकी, लेकिन तो ऐसे कहा था तो। जला। फिर खांसी आती है, का करी? तो तबीयत गड़बड़ाई है भाई, तू एक काम करा, तू चला जा घरे, और कहता घोड़ी के मूत मिले, ओका पी ले, सही हो जाए। ये कहाँ भाई दोस्त है तू? और का? जा उठा। यार भाई, जा यार, उठा। तू तो सोचे जा निकला, जा। ठीक है। जा निकला। गजब बाटे तू। जा बे, मेरे जीजा कितना काम पड़ा बा, सामान, जा, निकला। ओका भगावत आ, जा, ठीक है। जा सारी, ता कमो ऐसे रुकाए दे बाटे, भयकरा, तोका लात खास के बचाए ना सके, जही जोन। जा, हमका भगाया है ना, गाय वो मूत पिया है, हाथ तोका क्यों बचाए ना सके। अरे तेरी तो काज निकाल लगा है, पगडंडी की तरह दिमाग खराब कर दे। ए, इनके भयकरा बहुत हरामी है। देखे सरऊ गोड़न के का करत रहन है। अब सेखवा के देखत ही हमका रास्ता मिला रहन, कहीं गपुलिया तो ना मारत रहन है। एका त आज उचार के हम बहाइन देबे। ससुर के सुअर बारह बनाए यहाँ एका। का हो? का रे, दीपकवा? हाँ? हमका 1 घंटा गए होइ गवा। इहे इतना गोड़ पाया है? यहाँ मेहनत लागत है। एका अगर हम चाहे तो ना पैरवा से खुदियार दी ना तो गोड़ उठाए। पैरवा से मार दे होता तू। तू जरूर सारे गप्पा मारत रहा, अपसखुआ आए रहा होए। कौन ना करत रहा, देखा था, इतना गोड़ यही तनिक बचा रहन बस यहिया। एक बीता की यह, एक बीता को हुआ है। तू मरे यहाँ एकदम जीव आजिज कर दिया एक बीता का है ई? तू हियाँ चला जाता ससुर के घर दुआर छोड़ के तबे ठीक रहा है। अब फरुआ धरे अब। अब फरुआ धरे है, ये तो आधा तो हमइन गोड़ के घरे है। आधा ना गोड़े रहा, उहे किनारे गोड़े रहे हवा तनी के। तुम्हारे यहाँ जीव भी आए दे है एकदम से, एकदम आजिज आ चुका है हम तोसे। एकदम फकर समझ ले एक बात, हकड़ के बिल्कुल बात ना करे, काम करते ही हम। सोचा था तू ना। ते हमका अंगुरी दिखाउबे? नहीं, नहीं। हाँ? चल भाग, भाग यहाँ से। अब अरे आज के यार। बाद ये खेत में सारे झाँक ना पड़ा, नहीं साले तोका मारब लाते लाते। अरे बात सुना हमार। जौन मारा था ना, आज के बाद खेत में ऊपर कर, भाग यहाँ से। जान ले। तोका खेत में जरूर है। जौन पीठी मारे जा साले नहीं, मारब साले, कट गया बे साले। का पीठी मारे? साले नहीं के। ये साले दिखाया ना पड़ा। अरे राम रे। भले फूट हा सारे। ये जरूर लागत है साला। भले फूट गया पीठी मारा था हमरे। अरे यहाँ साले के काम करावत हा। चूतिया सारे, हमहू ना करब। का हम अकेल खाई थी? लइ गया है बाटल सारे, अपन तू बाटलो लइ गया हो गया। होइ गया काम। बहुत साले खाया तू। ले हा साले। का खियाउब सबका हम। बहुत काम लइ चुका है। एक पैसे के सारे काम नहीं करे के है इनका। कंजर काजनी के यहाँ के। अब यहाँ का करे बैठा है? का करे बैठा है यहाँ? निकल ले, निकल ले यहाँ थोड़ा। ना जाब। उठ जा तू मने ना, हमरे आँखी के सामने सड़ गया। तू करकट हा, उठ जा ना तो मैं फिर खा लेबा तू, का करे के। हाँ, साले नहीं तो, साले, मोर साले को, भाई ये साले निकल। ये साले आया ना तू संझा तक। हाँ भाई लोगों, आप सबका हाथ जोड़कर करेगिया कमेटी से बार बार प्रणाम करता है। भूल चूक गलती क्षमा करे। हमारे लोग को सपोर्ट करा। भैया रे, हमहू मेहनत करी थी, खूब अच्छा अच्छा वीडियो बनाई थी, खूब शुद्ध शुद्ध बनाई थी। घर बैठे अपने परिवार के साथ देख सकत है। हमारे लोग को सपोर्ट करे, हमारे चैनल सब्सक्राइबर करे। भैया, ये हैं दीपक भैया, ये हैं अभिषेक भैया, तीनों जन मिल के बहुत संघर्ष करत है, खूब मेहनत करी थी। आप लोगों से हाथ जोड़ के विनती है, हमारा सपोर्ट करे और हमारा वीडियो ज़्यादा से ज़्यादा दूर तक शेयर करे और हमारा चैनल सब्सक्राइब करे। आप लोगों से यही आशीर्वाद मांगत है। जय हिंद। जय हिंद, जय भारत।